कहाँ है गड़िया, तो हम कहत है यार। हाँ, हाँ। ठीक है, अच्छी कंडीशन में है गाड़ी। हाँ। ठीक है, आए तो पहले देखम भैया, तबे लेके जात है, लेके कहाँ लेके जात है, बतावा। अरे भैया, प्रणाम। ऐसे हम ले लदा तो का होई? हाँ। ठीक है, ठीक है, हम एक दिन आवा, उनसे मिल लिए, उसके बाद तू हम आवत है ना। ठीक। भैया, एक बात सुने हैं हम। बतावा भैया। हम सुने हैं कि तू गाड़ी उड़ी देत है और लेबो करत है। हाँ भैया। यार भैया, एक गाड़ी हमका पुरान चाहिए। एकदम नई पुरान थी तो कंडीशन नहीं, कंडीशन ठीक रहा, ऐसा रहा है। हाँ। अरे, हमका बहुत दूर ड्यूटी जाए का है। हाँ। ड्यूटी जाए आवे के चाहिए। ठीक है, ठीक है। मिल जाए? ठीक है, कल तू पैसा लेके मिला यही जगह पे। चला, पैसवा हम धरे यही भैया, ठीक है। लेकिन मिला। हाँ, कल मिला यही यहाँ। ठीक है, ठीक है। हम जाए फिर? हाँ, चला, कल मिले। ठीक। अरे भैया, जय राम, जय राम। भैया, तुम्हें फोन करे रहेगा? हाँ भैया। अच्छा, गड़िया ये है? हाँ भैया, गड़िया ये है यार, देख लिया। कै हजार या भैया, कै हजार माजर या, कौन सन के या? एका तो यार हमका नहीं पता है यार। हाँ, चोराए उराए तो नहीं लावत आया? चोराए तो नहीं लावत है भैया। हाँ। हाँ। सही बताया? नहीं। कागजवा लेकिन है? एके 10, हाँ? कागजवा है? कागजवा अभी कम से कम 5-7 साल है। है 5-7 साल। दोबारा नहीं बनवाया है, पहली बार तो है? हाँ, पहली बार है। अच्छा, तो कितना मांगत आए थे? हाँ? एके 40,000 मांगत है। अरे यार, बहुत ज्यादा मांगत है। हाँ। हाँ। ये तो हम 30,000 देम भैया। नहीं, 30,000 नहीं भाई यार। अरे यार, गाड़ी कंडीशनो देख ला यार, तू बतावा था। देखा नहीं यार, कैसे यहाँ यार ये। अरे तो गड़िया यार, तू का तनी के ई चांटा वांटा लग गया है, बस अरे बाकी चांटा वांटा लग जा, तू एता देख ला, इतना चलाऊ जाए, इतना चला जाए यार, बतावा था, चांटा वांटा लग जा यार। खड़ी रहा तो रही, 4000 तो चली है, अरे 40,000। 4000 बहुत है, सर्विसिंग करवाए यार। 40,000 चली है बस। अरे भाई, हाँ। चला 35 ले ला भैया। ये क्या है? जानता नहीं, 35, 13 रुपया ज्यादा ना दे। हाँ। चला 35 दे। जा, यही लाते दिन देता है तुरंते। दिन ले था, पूरा है। जानता नहीं। चला। हम यार, तो ये खरीदत है, तू हम तो बतावत है यार। पूरा है भैया, जानता नहीं हो। 4, 5, 4, 7, 8, 9, 10। तो भैया, इंजनवा जैसे खुला रहा यार। इंजनवा नहीं खुला है भैया। ले भाई। सही नहीं खुला है? हाँ? सही नहीं खुला इंजनवा? नहीं, खुला नहीं है भैया, जा। ठीक है भाई। चलिए भाई। चलिए, होता डायरी जौन मांगत रहन सारे का। वो चलावत। यार, नहीं तो तय रहन मिला था। बे, आवा नहीं आई का? फोनवा देखी लगाई लागत है, सारे फोनवा नहीं लागत है यार, एक तो। यार, अब का करी? अरे, आई भाई, तेरा का हाल है? तुहिन तो हम लखत रहे हैं। अरे, हम आवत रहे रस्तों में थोड़ा। गाड़ी देखा। ये है गाड़ी भैया। एकदम फिट किया है भैया। हाँ यार, गाड़ी तो बढ़िया बा भैया। हाँ। कितना मांगत है का? भैया, एते झूठ नाही। एता 70,000 खरीद चलावत ही और 10-5,000 ना लेन तो बेटा रहा यार, एते 80,000 भैया दाम है। अरे भैया, और कम कइ दे। अरे यार, अब जान ला 70,000 हमसे परी है, 70,000 से हम खरीदे है। हाँ, हाँ। उतना दूर लाए, उते तेल भाड़ा अप डाउन होइ जा, उ होइ जा। ओते बाद एमन हम इंजन एते तनी देता चेक करवाए, खुला है, नहीं खुला है। हाँ, सब सही है। कहाँ जाए यार, ई बतावा। सब सही है, गड़िया तो अच्छी लागत यार, हाँ, और चालू है। 5 साल का दो आए थे। अबे कागजो आ है भैया? हाँ, 5 साल रहा यार। चला, 75 ले ले। अरे यार भैया, फिर वही बात चलता है यार। अरे भैया, इतना 75 ले ले, बस बहुत है। अरे यार, चल, घाटा में जाम यार, जाम घाटा में नहीं ले। डील तय करा भैया, और इतना डील तय कर ले पूरा। यार, एमन और तू बढ़ावा यार, नहीं, इतना यार 75। घाटे में जात है पहले यार सुन भैया। बे, 75 में मान ले, ज्यादा ना। अरे यार भैया यार, बड़ा अब ले ली, चली। चली भैया? चला भाई, लेकिन तू दे दा, डाल दे दा, और तो सही है। नहीं, अब ठीक है भैया, अब चलते हैं। चला ठीक है, तनी ते हमन देखे या यही यहाँ तेलवा वाला उतल जात होता, तनी बनवा ले, हाँ। ठीक है, ठीक है, तेलवा वाला ना? यही ब्रेकिया तनी ढील पड़ी रही, हुए टूट दे यार। अच्छा, हाँ भैया, ब्रेकिया तो टूट गया है। हाँ, बनवा ले तनी ते। चला फिर पैदल लेके जाई का? जा ले जा, पैदल ले जा। अबे बनवा ली तो या फिर बजरिया दुकान यहाँ बनवा ले। ठीक है। और तो चल तलती है? एकदम बढ़िया चलती है। चला, 35 दूना 70, 35,000 तो खरीदे रहे और 50,000 तो बेच दे। No, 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 no। 40,000 फायदा हुआ।